बलम शराबी मिल गे गइया, अइली गइली बोल के। बलम शराबी मिल गे गइया, अइली गइली बोल के। भैंस के ऊपर चढ़ गे सैया, मोटरसाइकिल जान के। भैंस के ऊपर चढ़ गे सैया, मोटरसाइकिल जान के। कान पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के। कान पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के। बलम शराबी मिल गे गइया, अइली गइली बोल के। नालक अंदर घुस गे सैया, गंगा यमुना जान के। नालक अंदर घुस गे सैया, गंगा यमुना जान के। नाक पकड़ के डुबकी लगाए सरजू मैया जान के। नाक पकड़ के डुबकी लगाए सरजू मैया जान के। बलम शराबी मिल गे गइया, अइली गइली बोल के। अई का बताई बहिनी, आज हमें उठे महिया देर होई गे। चली जल्दी से बर्तन माँज के, बहार के चूल्हा सैत के, नहाए धोए के चूल्हा बारी। नाई तो बुढ़िया तो हमार बुढ़िया बाय, ननदिया हमार और कोही काली बाय, अब्बे गहारी मचाई दे। भौजी, ए भौजी! अई का बताई बहिनी लोग, हमें पता है, आज हमें देर होई गे है उठे कहिया। ई ननदियवा जौन हमार बाय ना, देखियो ई घर मा जरूर बवाल मचवाए अब्बे बुढ़िया से कहि के। ए भौजी, यतरा जूनी होई गए, अबहीं तहर मजने धौना हुअत है। अई का बताई बच्ची, आज सबेरवा हमार अखियन नहीं खुला, यही से देर होई गए। आज 10 दिन होई गए, न अम्मे तुहे गरियाई मारी, और न भैया तुहे गरियाई मारे, तो सोइबू हइये है। ए बच्ची, अब्बे यह बर्तनवा धोई के और जल्दी से तुहे खरती हम कुछ बनाई देइत है। जाओ तू तब तक तैयार हुओ। ए भौजी, 7:30 बज गए, स्कूल जाए के हमारे टाइम होत है, अबहीं तहर मजने धौना होत है। जाइत है, माई से बताइत है कि माई हो, अबहीं भौजी के मजने धौना होत है। ए बिट्टी, रहाई दियो, माई से ना बताओ, अब्बे फटाक से नहाए धोए के तहर नाश्ता बनाए देइत है हम। काहे कहीं बच्ची घर मा बवाल करवावत हो? अई का बताई बहिनी, ननदेऊ हमरे बड़े गुस्सा से गई। अब्बे देखो ई हमार बुढ़ाइहैं, केतना गरियइहैं, केतना झगड़ा बवाल करिहैं। जब से हमार बियाह भय 10 साल होई गए, दान दहेज खरती हमार बूढ़ा हमें वैसे गरियावत ही, मारत ही, ताना मारत ही, देखा नाई चाहती। अब और बवाल करिहैं। लाओ जल्दी से माज के लई जाई, नहाई के नाश्ता वास्ता बनाई देई, और तकर कचवा अब्बे बदे है, अब्बे हमारी गरियाई चाप। दुआरे महारे देखेन, बगियम देखेन, भुलान काका खिया जाई के देखेन, देखाए नाई परी हमरे अम्मा, पता नहीं कहाँ हई। ऐसे लापरवाही करत ही, तब्बे भौजी अपने मन के भय बाटी। यह देखो, घूमे गए रही, आवत ही घूमी के। ए बिटिया, स्कूल के टाइम होई गए, साइकिल लेके जाती है यू? ए माई, 8 बजे वाला है। ए बच्ची, कुछ खायू पियू? का बनाए है तहार भौजी? ए माई, बासी मुँहे जाइत हई, अबहीं भौजी के मजने धौना नाई भय। कहित है तुहसे माई, भौजी कहिया पतुआ के तरह राखो, बिटिया के तरह न राखो। बिटिया बिटिया हुआ थी, पतुआ पतुआ हुआ थी। नाही बिटिया, कहिया उन्हें हम बिटिया के तरह नहीं मानन है, बड़ कहत हियो कहिया, पतोहिया के मेर बानन है। लने देखो ले हाली, दुआरा महारा बहारन, भैंसी गोरू कहिया चलायन, खवायन, दूध दुहि के धई दिहन, गए रहन, वादे गोबर पाथी के आइत बाटी हम, अबहीं हथिया का मजने धौना नाई भय, हमार बिटिया उसे बासिन मुँहे जात है। रुको ई, अब्बे बताइत है उनके हथियो के हम। ए माई, तू तो पुरनिया होई के यतरा काम करत हिउ, अब भौजी देखो ई 8 घड़ी भर सोवत ही। चलो बिटिया, देखित है, अब्बे उनके मटको के बताइत है हम। ए माई, हम जाइत ही स्कूल, हम्मे होए देर, तहार बेटवा, तहार पतुआ तू संभारो। हमरे बिटिया का उपासे पठई है मटको, चलित अब्बे उनके खबर लेइत है। भैया, ए भैया, अंगनू, हिया तो आओ। का भय अम्मा? ए भैया, अपने मेहरारू कहिया समझाए दियो, सबेरे उठ के चाय नाश्ता बनाए दीन करे, हमार बिटिया उपासे गई स्कूल। ए अम्मा, हमार बहिनी बासिन मुँहे गई। ए बेटवा, हमरे कहे न विश्वास हुए तो बहिन तहार आए वसे पूछ लिहो, अगर वहू के कहे न विश्वास परे तो जाओ अपने मटका से पूछ लियो ई। का बताई बहनी राम गमन, अपने लड़कन कहिया कहिया न उपास ढास राखेन। 4 बजे उठ के चाय नाश्ता टिफिन बना के तैयार के देत रहन। आ ये पतोहू के राजी भैया हमार तू चिंता ना करो अम्मा, जाइत अबे मोटका हथियो के बताइत हम, मने उनके ई मजाल, हमार बहिन बासिन मोहे जाए। केतना दाईं उन्हें मोटका हथियो कहिया बताइत है, सिखाइत है, समझाइत है कि हमार बहिन, हमार महतारी बाप, हमरे घरे जे नात बात आवे, केउ उपास ढांस नाहीं रहे के चाही, सबका चाय नाश्ता खाना पीना सबको दिए के चाही। लेकिन वही मोटकऊ अपने मन का होई गई। का करें, 10 दिन होई गे मारी नाहीं गई ना। लेकिन चिंता ना करो अम्मा, जाइत है अबे हियड़ बियड़ चारी लात उन्हें दीत है मोटकऊ का ना, तब्बे उनके अकिल ठिकाने पाई जाए। ऐ हुए चाहे जौन बहिनी, यही से तो हम निश्चिंती हई। पतोहिया हमार भले नालायक बाय, लेकिन बेटउआ हमार कहे म बाय। जवन कहित है तवन बेटउआ हमार करत है। देखो ई, अब्बे ई जाए मोटको कहिया चार लात इयड़ बियड़ दे ना, तब्बे दुरुस्त हो जइहें मोटका हथियो। भतार काटो नहीं के बेईमानो क बिटिया। हमार बिटिया उपासे गए है और हथियो अपना खाए खाए मोट गदार के भय बाटी भैंसियस। हुए चाहे जौन बहिनी, बहुत निश्चिंती हन, बहुत भागदारी रहन, जौन यस बेटवा हमरे नसीब महिया आई, यस बेटवा पाई के हम धन्य होई गेन, धन्य। चहिया बनि गए है, गोहराई देई सब पी लिए, अलाव आलू परेठा और सब्जी और भात और रोटी बनाए डारी। मोटका, ए मोटका, हरामजादो, सबेरे से उठ के काव करती हयू? ए जी, का भय? काहे इतना गुस्सान हो सबेरे सबेरे? हमार बहिन बासिन मोहे स्कूल गए, तू सबेरे से उठ के काव करत ही मोटका? का है जी, रतिया महिया सासू अम्मा के गोड़ मीजे लागेन, गोड़ मीजेन, हाथ मीजेन, मूड़ मीजेन, पीठ मीजेन, मीजत मीजत 12 बजि गए। आयन सोई गेन, कब आँख लागि गए, पते नाहीं चला। हे जी, आज देर होई गए है, अब आज के बाद ई बोले वाला काम कभो नहीं करब। बिहान से हम 4 बजे उठ गई, चाय नाश्ता टिफिन बनाए दीन करब जी। बोले वाला काम नहीं करबे जी, आज माफ कइ दियो। मोटका हथियो नहीं के, दलिद्दरे घर के रहियो, 10 रुपया दहेज लइके नहीं आयु है। हमार महतारी बहिन और बाप हमार केतना सपना सजाए रहा कि एकलौता बेटवा बाय, हमें दुनिया भर दान दहेज मिले, सर सामान मिले, हमार घर भरी जाए। और ये दलिद्दरऊ पाँच मूठा अच्छत लइके खाली चली आई। सेतिये में इनके बाप बियाह कइके पठइ दिहिस। और मोटका हथियो यह दलिद्दरे घर के रही, खाए खाए देखो ई कोल्हू होइ गई। ये हमरे महतारी बहिन कहिया टाइम से खाना पीना नहीं बना के दे पौती, हमार परिवारो कहिया नहीं खुश रख पौती। अब तुहे कुछ दिए के पड़े, जब तुहे कुछ चार लात इयड़ बियड़ दियब ना मोटकऊ, तब्बे तू सुधरबू, नहीं तू सुधरे वाली नहीं हो, दलिद्दर बिटिया। ए जी, तोहरे पूरे परिवार का खुश रखे कहिया हम पूरी कोशिश करीत है, लेकिन का करी, कहियो कहियो लेट होइ जात है, तो तोरे घर भर हमें मारे गरियावे लागत हो। अहे जी, बच्चू तो बड़ी होइ गए हैं, अब बिहान का बियाह गौन हुए, वो अपने घरे जइहें, तो कौनो काम कहिया हाथ कहियो देर होइ जाए तो बटाए सकत ही। हे जी, हमरे मुड़वा महिया चोट लागी है, ना मारो हमें, हमें मार मार के तो हमार देहिया भर कथरी बनाए देहे हयो। कब मारे हयो हमें? 10 साल से तो हमें मारते तो हयो, अब ना मारो जी हमें। ए जी, ना मारो हमें, बहुत चोट लागत है। बहुत पिरात बा देहिया भर, ना मारो जी। आज के बाद कब्बो ऐसन गलती नाहीं करबे हम। चाहे हमें सबक मिले, चाहे ना सबक मिले, हम 4 बजे उठ के चाय, नाश्ता, खाना, पीना बनाए के सबके बिछौना सबके देबे। आज के बाद ऐस कब्बो गलती नाहीं करबे जी। ना मारो, ना मारो, बहुत पिरात बा, ना मारो जी, ना मारो, कब्बो ऐस गलती नाहीं करबे, हमें माफ कर दियो जी, सॉरी जी, माफ कर दियो। तो ध्यान रखियो मोटका, आज तुहे छोड़ देत हई, लेकिन आज के बाद ये कभो गलती हुआ के नहीं चाही, नहीं तो अगर अब की ऐसन कौनो गलती किहू, तो तार हाथ गोड़ तूर के तुहे बैठाए देब कहूँ हम। भीख ही मंगबू मोटकऊ, केथू लायक तुहे छोड़ब ना, जौन थरिया थरिया भर सरकावत हो ना, सरकहू लायक नहीं रखत तुहे। मोटकऊ, जब तक चार लात, चार गारी, चार डंडा नाहीं पौते इयड़ बियड़ ना, तब तक तहार अकिल ठिकाने पे नाहीं आवत। तो एका कान खोल के सुनी लियो, हम अपने महतारी का, अपने बहिन का, अपने बाप का, अपने जान से ज्यादा मोहाइत है। और हमरे बाप का, हमरे महतारी का, हमरे बहिन का कौनो दुख तकलीफ नाहीं होवे के चाही। अगर कौनो शिकायत मिल गा तहार, तो बखला निकोले बखला। दलिद्दरे घर के रह्यो, 10 साल होइगा तहार बाप बियाह कहे रहा, कहे रहा तुहे गाड़ी दे देब, लेकिन आज तक तहार बाप गाड़ी नाहीं दिहिस। दलिद्दरे क बिटिया, और ऊपर से तू हमरे बहतारी का, हमरे बहिन कहिया सुख से अन्न पानी नाहीं दे सकतिउ, खाली अपने खाए खाए 14 क चार बनी हउ। ए जी, केहू के धन देहे धन नाई होत कि केहू के धन देहे धन होई जात है। धन अपने कमाने होत है, अपनी बुद्धि से, अपने दिमाग से कमावा जात है, तब रुपया पैसा धन दौलत होत है। और जी, हमार बाप महतारी बहुत गरीब है, हमार भाई कहाँ से इतना गाड़ी के पैसा कहाँ से दे? हमरे बाप महतारी के खाए पिए के भी ठिकाना नाई है, इतना गरीब आदमी है, अब कहाँ से देई? आखिर भैया अपने कमाई से तो गाड़ी घोड़ा खरीद सकत हो, अब आसरा छोड़ दियो। हमें बोली ताना ना मारो जी, ना मारो जी, हाथ जोड़ित है अब। अब रहे दे तू हमें समझावे का। यस जाने हो जितना बाप महतारी तहार दलिद्दर है, एक पैसा के दान दहेज नाई दे, यस मेहरारू हमें कुलच्छनी मिल जाए, तो हम बियाहवे न करित हम मोटका। ऐ का बताई बहनी, यस हमार नसीबिया जरत रही, आग लाग रही कि यस घरे हमार बियाह गौन होई गए। हमार बाप भाई बड़े घराना मइहाँ बियाह किहे रहे, बड़का घर देखी के, बिना माई के बिटिया रहन। सोचे ससुरारी मइहाँ जाब, सास के प्यार मिले, परिवार सीधा मिले, सुख से करब खाब। लेकिन ई हमार बाप इतना बड़े घरे बियाह किहिस, इतना हमार नरक के जिंदगी बीतत है। काश के केहू गरीब घरे कइ दे होते, तो दिन भर मजूरी करे, संझा का आइत नमक रोटी बनाए के सुख चैन से खाइत तो रहित। लेकिन ये बड़के घरे बियाह कइ दीन हमार बाप, हमार देह हमार कूच उठत बा, मार मार के कथरी होई गे बाटे। हे भगवान, यस बियाह केहू बिटिया के ना होए, मर जाए उ संतोख है, लेकिन यस घर परिवार सास नंद ना मिले दादा, जस हमार नसीबिया मिली है, जस हम जरे लायक है, हम जरत है अपने ससुरारी मइहाँ, वस घर परिवार केहू कहिया ना मिले बहिनी। हमरो बलमुआ निठल्ला दुई तल्ला पे पापा लोभाई गए हो। हमरो बलमुआ निठल्ला दुई तल्ला पे पापा लोभाई गए हो। नाही देखे घर या घराना दुई तल्ला पे पापा लोभाई गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लोभाने, सुंदर सूरतिया पे भैया लोभाने। नहीं देखे घर या घराना, बलम आवारा निकरी गए। हमरो बलमुआ निठल्ला दुई तल्ला पे पापा लोभाई गए। पतोहा, ए पतोहा, ये गिलास पानी ले आओ दुलहिन। लियो बाबूजी। अरे पतोहू, उदास काहे हयू? तबीयत तो तहार सही है? तबीयत ठीक है हमार बाबूजी। तबीयत तहार ठीक है दुलहिन, तो काहे तरह उदास हयू? केहू कुछु कहिस है घर मा? एक तो यह घर मा यह बाबूजी है कि हमें देखि के ई जान जात है कि दुलहिन कौनो दुख तकलीफ महिया है। बाबूजी के सहारा से तो यह घर मा है। अब्बे कुछ बताए देई तो सासू अम्मा कहिया अपने बेटवा कहिया बोलिहैं, गरियइहैं, मरिहैं, तो इनके सब जने हमें और नाई जिए देहैं। यही मारा तो और कुछ नाई बताए सकित हम। सबेरे में उठत हू 5 बजे, कामे धंधा महिया लाग जात हू, यही मारे मुड़वा तहर पिरात है। जा बेटा, आराम कइ लियो, काम धंधा होए बाद मा। ठीक है बाबूजी। जरूर हमार मलकिन हमार बेटवा पतोहे कहिया कुछ कहे है, कुछ टार्चर किहे होइहैं, तब्बे हमरे पतोहा के चेहरा ई मेर उदास है, और हमार पतोह बतावत ही नाई है हमसे। अरे राम हो, अरे राम हो, भैया, ए भैया। आइ गेन बाबूजी, आइ गेन बाबूजी। सब्जी रोटी और भात इहे बना रहा, ला ही खाना लियो, खाए लियो। हमार खाई के कुछ नाई मन कहत बा बेटवा। खाए लियो बाबूजी, खाबो नहीं दुई रोटी तो कैसे शरीर महिया ताकत होए? लियो खाए लियो, फिर दवाई दे दी, खाए लियो। लियो बाबूजी, खाना खाए लियो, दवाई खाए लियो, तब आराम से सो। ले जा बेटवा, हम खाब ना। बाबूजी, एक्के रोटी खाए लियो, भतवा ना खाओ। भूख लागे बेटा तो मांग लेबे, अबही ना खाबे। ए बेटवा, बच्चिन महिया हमार जू कल्हिए से लाग है, हमार पेटवा खुरचत है, तनिका फोन कइ देते बेटवा, हाल चाल लइ लेते। दीदी के लगे फोन नाई करे के है। हाँ, और का, जब से बियाह भय है, का मजाल है कि तिउ तिउहारे कहियो चली आवे, और ना आवे तिउ तिउहारे, तो एक घंटा कहीं आवे, अपने बूढ़ बाप के तो देख लिए, लेकिन का मजाल है, कब्भो देखाए नहीं परी, 10 साल बीत गए। ए बेटा, ए दुलहिन, तोहरे निहाइत नाई है कि हम अब तुहें बिटिया की तरह मानित है। उनके घर सासु है, ससुर है, नंदी है, सब बहुत परिवार सीधा नाई है। बच्ची कहिया कुछ न कुछ दुख परेशानी है, यही मारा बच्ची नाई आवत है। नहीं तो बच्ची हमार कभो न कभो तो फोन करबे करती, ना आए पौती। लेकिन तुहें सबका का बताई, कौनो न कौनो तकलीफ हमरे बच्ची कहिया है, हमार मना नाई मानत है, तो कह देते हो फोनवा आखिरी बार देख लेते। अब हमार कौनो भरोसा नाई है, कब हम चली बसी। ए बाबूजी, यस ना कहो, हमरे दोनों परानी के सहारा तुही तो हो। भले कुछ नहीं करते हो धरते हो, दुआरवा पहिर खटियो बैठा तो रहत हो, हमरे लिए इहे बहुत सहारा है। यस ना कहो बाबूजी। ए मलकिन, बहिनी के लगा हमरे फोनवा लगाई दियो तो बतुआ लिए हमार बाबूजी। हाँ, हेलो, हाँ बच्ची, हाँ बच्ची का नंदी बोलती है यो? हाँ, तो हमरे बच्ची से तनिका के बात कराए देती हूँ। हाँ, कह देती हूँ कि उनके बाबूजी बात करिहैं। लियो बाबूजी, बात कर लियो। हाँ, हेलो। हाँ बाबूजी, नमस्ते। नमस्ते बिटिया। बाबूजी, आपका तबीयत ठीक है और सब भले है? का भले है ई बच्ची, यह जेरा खाली कौनो मेर जियत है बस, और भले वले नाई है। ए बिट्टी, हमारी बच्ची होती तो हमरे बच्ची से तनका बात कराए देते हो। हमार बाबू देखो कितना हमरे दीदी खातिर परेशान है। का करें, नान्हे के हमरे सब रहेन, हमार महतारी मर गई, हमार बाबू हमरेन महिया आपन खुशी सारी जिंदगी लाड प्यार महिया बिताए दिहिन, कौनो महतारी के कमी हमरे सबका नाई हुए दिहिन। तो आज हमरे बाबू का जरूरत है, हमरे बहिन का देखा चाहत है, छटपटात हैं।